अरे तो जल्दी से, टिक मटिक तोहार पूरा नाय होता, जल्दी से तैयार होवा। अब हम अउतौ होइहीं। आइके पहुँच जइहीं, अब तोहार ये नाय पूरा होता। लगाई लेई ना। ससुरे जात हो, अब जना है कि कौनो गमई नाय बा। अबके बिटिहनिन तैयारी करत हिन, खुदई तैयार होत हिन, देखा। अब के लगावई, भौजाई नाई ने तो। न लगाबू त न जाबू न। रची नगद लागे। चिंता जिन करा, जात के रो। ए, जब तैयार होत हो जाते हैं खुशी होई के तो का रोबू। अबई आन ना, जल्दी से उतन जाइत अपने घरे दुआरे। यहाँ के कौनो माया नाई बे तोहर सबके। कहत ही उ चौरा उरा दे दे हऊ ना। अरे तू दुई बरिया ले जा, चौला मार धरे बा। वो कहत हन हम इनका लियाइन न जाब, लेइन न जाब कुछ। ये खुदई मोट के हइन, बैठ जइहीं गाड़ी में, ढंगलाई जाइत है तो का चौरा लाद के ले जइहीं, ले जातन काहे ना? तो हऊ दमादई के ओरे से बोलत हऊ। एक बोरा ना, दुई बोरा ले जाई, वो जितना जाए उनसे उतना ले जाई। दमादे के ओरी से नाई बोलत है, पद बोलत है। चला भैया, पहुँच गए ससुरारी। अब मेहरारू के लिया चलब, खाना साना बनाए, खावे, चाप मोटाई जाब की। हो ला बहिनी, हो, आ गया। ले, अब तोहार टिक मटिक ना चल। जा तू तैयारी कर, द मोबाइलिया ले रे। पानी दाना लियाई दे। ले आ पानी ओनी, चलते ही हम बैठब उनकर लगा। त साइकिल से आई हन, स्कूटिया का भाई? चला भाई, चली बैठी पहले भाई, यहीं लपलपात की। ए, तेरी का आवत है दौड़ी की। कहो, आई गया? हाँ, आई गए। भले किहा आई गया, हम त ये उबियाई गए ही। जल्दी से ले आई चलता हमका यहीं से। देखात बाटे उबियाई गई हो। इतना दिन हो, कबहूँ एके फोन नाई किहू। का फोन करी, अब नैहरे आई है। का फोन करी कि आवा लियाई चला, और का फोन करी? कहत हऊ उबियाई गए है। मिठाई उठाई ना लियाई है का तू? मिठाई ना, आग लियाई है। चप्पल आई पे चला आया ससुरारी, दाढ़ी मोछ बनवाया तो ना है। हमरे त का करब? ना तोहरे कहिए रहत है। दाढ़ी मोछ इतना लम्बे बाहू, तू के के बिना बनवाई दाढ़ी मोछ? बनवाए उनवाए ले चाहत रहा, तब आवे चाहत रहा। सब का कहे, न मिठाई लियावा न कुछ। लइके आए हो तक चट्ठे लड़िकन हन, कहीं जीजा बियाह में मिठाई खाए के ना आए घानू? हम तो खूब अगहने और सब का कहे? का कहे का? इतना दिन, दुइये दिन बीते बियाह भा, इतना दिन के कुल मिठाई मार आई रही, तो हम मिठाइये ना आटा, तब बात दढ़िए बनवा ले होता। दढ़िए बनवा ले मम्मी आवत, अब धीरे से, आराम से रहा। पा लागी, पा लागी। अरे, रेवड़ी मिली बा, का कहत है? कितना तू ललचहा है। हमार अम्मी तो हइन भी न धरे रही का, कबहू निकाले से ना आए। अरे, तई काहे खात है? ये मैं भी ना दे के। तो कौन खाबो? तू हर दाईं आवत है ना, कुकुर से ऐसे ही खाए लगत है। अल्ला, अल्ला, ना खाबे दाकी। हर दाईं खात है। उदाकी ना खाब। सब परेशान बा, सब कहे हर दाईं आवत है, मर भक होई जात है। हमें लागत भूसा में धरा रह के थला आवत है। खात नहीं भाई। आवत अब हाँ हुचुक लई जा। हुचुक लई जा, मामा न बताइन। हुचका ताऊ, कितना निक खाता हूँ। कितना लाए बाबा? कुछ न कहब, हम ना खाब, ना लेब। आओ, धाई दे, हम ना खाब। धई दे, ना खाब, सही में ना खाब। धई दे। धई दे, ना खाब। अरे मोरे माई रे। तू तो कहे ना खाबे, ना निक बा। ना निक बा, लेकिन खा लेता है, वरना प्यार से ले आइन मम्मी। आँखी त कबहूँ देखे ना। तोहार वाला देखी कैसन आवता। वैसे ही आए, कैसन आए। जा जल्दी तैयार हो, चली आवे तो नहीं। रेडी होई? रेडी हो? रेडी है। का हो? मम्मी कही विदाई कइ दे। सड़िए कितने के ले रहो? ले रहे 4000। 4000 के? तू तो कबहूँ देवउता नाई। के देवायस त? नदी के आड़ू नैहरे में पाए है। नैहरे में? हाँ, तो एक साल में एक दैया आइबू त नैहरे में न पाइबू? भाई के बियाहे में चौपता पाए है। कितना लाए बा? चौपता भाई के बियाहे में पाए हो। जा, हम 5000 देवाई देब, तब तोहे न निक लागे। 250 के पइबू, तोहे बहुत निक लागत है। चौपता पाए हैं भाई के बियाहे में। बढ़िया है ने। हाँ, आवत है। ई तोहार हमें बैग है, इमे तोहार कपड़ा कुल। हाँ, बूढ़ा वाला दे देते, ले जाओ, अलग से दे दे उनका। बूढ़ा वाला है उ, ले आवा। ई केकर है? ई तोहरे बूढ़ा का है। अच्छा। एक तोहार है, ई तोहरे बूढ़ा का है। दे देहू कुल में जितना सामान होए। अब साइकिल लेके आए हन, कैसे ले जइहीं कुल? कहाँ बैठइहीं तो हम? हाँ, इहे तो बात बा। एका कह दू टांग लइहीं अगवा, और एका पीछे तू लेके बैठ जाऊ गोदी में। हाँ, तो उ बैगिये के बा, करियवा वाला कैसे जाए? नहीं तो ओका ओ टांग लइहीं, कैसे भी ले जाई, आए हन तो हमें क्या करे, हम देत हई उनका। तू इतना सामान देत हू और गाड़ी ओड़ी एक नाय कई काय पोतन। एमन के करबो नहीं कहे क्या? हाँ, इनकर हम। कुल कैसे जाए? और तोने कहत हू चौरा दे दे, चौरा कैसे ले जइहीं? सोचत ही पिकअप मंगवाई ली क्या? जाए दे, जवन जाए ले जइहीं ना, छोड़ दे, बाद में पहुँचवा देबे तोहरे भैया से, छोटके से। एक बार हमारे मन अम्मी उ चैनियो नहीं धरे है ना? हाँ, कुल हिम बा। और सोनवा झुमकवा कुल? कुल हिम बा। ताला मार दे हऊ जना। हाँ। सही बा, नहीं तो हमार ससुइयो से ये छुट्टी नहीं बहुत। हाँ, देखा। चला तब बोलाई, बैग सैग लेके हाँ, जाए। ले जाए। आवा। हे हो हे, आई तनी चला आवा त, हाँ, सामान धरब, ले चला। एक तो तू साइकिल सुइकिल ले चला आवा था, कन्नी के यहाँ लदबा, चाहे जैसे ले चला, आवा जल्दी से। मुड़े पे लादा, चाहे गाड़ी पे ना दिखे आरू। ले, का बताओ। ये मोरे माई, इतना कुल सामान केतना लइके आ? हला है, ये लग जा, तोहरे माई के है। उनका त लइके न जाबा त 10 ठे बात सुनइहीं, गाँव भर चलइहीं। ताका जिन, लइके जा। अब कहाँ लदबा, हमें नाहीं समझ में आवता। तोहई पता हो, हमरे नैहरे वाले इतना बड़वार हन, हमेशा देत हन। साइकिल सुइकिल लेके चला आवत है, दिमाग खराब कर देत है। एके गड़िया तो ना देवाऊ दहेजवा में। गड़िया ना देवाऊ, चिल्लात है। देवाऊ कहत रहू। स्कूटिया ना देवाए रहे। बड़ा स्कूटिया देवाए रहू। मंगनी में दे दी है, लई आए होता, अब दुई बोरा चाउर धरा रहा। जाए चाउर बाद में। से दू हरा का बताई। चला। चला। चला, तोहे वही घाना बताऊँ। आवा जल्दी से। चल अम्मी। आवा चली, चला तही ना। अरे मोरी रनिया, आजु कवनी रनिया के बोलवै मोरी रनिया। अरे चुप रह तू तो। अरे मोरी रनिया, आजु कैसे अकेला जा रवै रे गुड़िया। बोला। ए, अम्मी रे, उ कहत है, माँ लिपस्टिक ये धरे है कि नाई? हाँ, वही बैगिया में बा धरे है। तीनों धरे है ना? हाँ। झूठे रोवा तो रोवा, रोवा जो जाता है। झूठे गाना गावत हूँ। रहे उ विवाह ना रहू, बर्तन मजवावत रहू, जात के रोवत हूँ। का भवा हो, चलबू कि नाय? ए, आए नहीं, रोवत गावत हईन। मम्मी तोहार रोवत हईन? एक काम कर तू ना। हाँ। समनिया ले जाता ही, जौन कुल देहे आऊ। तू यहीं रह। कैसे नहीं रही, हम खुदे रोवत हईन, यहीं रह, का करे के बा? चला त चाय वाय बनाई के तो देबा, नाश्ता पानी कुल देत ही, काम करे के पड़त हमें। हाला मोबाइल के पकड़ा, लियाए चला यार, तू इतना काम अरे इतना रोवत हईन तू, हम तो कहब यहीं रह। जाए दे तब, चला तही उतर आवत जा, सब रोवत हम, महतारी है न, उतना रोबे यहीं छोड़ देत है ये नहीं। नहीं लियाए जा। लियाए का जाई, रोवत हऊ, हम सोचत हई छोड़े दे, यहीं अपन रहू हो। हला अपन ला, हम जात हई। सामान उमान ले जाते, मम्मी बिना हमरे नहीं भैया, लियाए जा। नहीं रहे गया, तू यहीं रह। यहाँ न रही। हमहू बियाह गया है इनसे। जहीं हुई हमसे चाय बनवाई, पानी लेही, ई उ। तू तो छोला वोला लिया के देबा। हाँ, यही था, छोला सोला खात हिन उहै। ये हम कहाँ पाउब? अब तू रोवत हऊ, अपन यहीं रखा ना हो। चला आवा चली। चला आवा चली। तना रोवत जगावत रहतिन सब। सगाई सज जाए के लिए पे जगहियो ना बा। तो एक काम करे, कुल समनिये ले गए है, जितना मैं उतना ही धरा, आवा चली। हम सोचत है समनिये लेके जाई, तू यहीं रह बोरा, इसका तू जाब। गुस्सात का हो, आवा चला। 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 चला आवा चली। आवा। बाप ससुरारी में किचाहिन होइयत रोवत हईन, हम सोचे यहीं रहें, का जरूरत बाटे चले के। एने रही त का हम न खाए जी लेब? इतना दिन रही नहीं है, ना हम खा जियत रहे। बाप रे बाप, पता न का भरले हैं, हमें लागत भूसा त ना धइले हैं। अभी कुल कहाँ धरब, आवे देने बैठे बेन करब माई के। कह दे बाबा पैदल ही। अरे बाप रे। चला, आवा चली। चला। हमें कहाँ बैठा हुआ लगा है? या तो तू बैठे या तो सामान ले ले। बैठाए लेता ना हमका। समनिया हम कहते धइन दे, कैसे चलबई? हमहूँ त कहत रहे, चाहे समनिया धई दे बोरा, ऐसे तोहीं चला। लेकिन ई बहुत जरूरी रहा, हमार सामान रहा। ओके लइके बैठ जाऊ, है धई देखे। धरवाए देता ही माँ, भैया पहुँचाए दे। हम तो कहत है तू रुक जा, दुइ चार दिन और ही रह। हम लइके जात ही समनिया उमनिया छोड़ के, दुइ चार दिन फिर आई, रह ले आराम से। मम्मियो तोहार रोवत रहिन, आराम से बनवा खियावा, सड़ुआइनिया के लियाए जात है एक खे। तो उही के लिए आई आवे आए रहे का? नाही, जैसे उ पतील के बा चली जाए, तू कथरी यस बाहू कैसे जाबू? का कहत हो? एका धई दे, हमें लियाए चला। धई दे, लई जे, धई दे, धई दे, कुल धई दे। ओका ले रहा ना। ओका ले रही? उम्मन त केकर, तोहरे उम्मन बा। हाँ? हाँ। जाए दो के धई दे के लई लेत है हमार बा। आपन त बराबर लई लेता है। एके हम टांगव लेब ना, एके हम टांगव लेब। चलावत ही साइकिल, तू लेके बैठे। चलावा तू, दे। लेकिन हम कैसे चलाऊ? पैंटवा दे पहिन ले। ये तोहरे घरे वाले थुकिहीं, रुको धई के आवा। जा धई के आवा। अरे मोरे माई। अउ तू जल्दी से धराई गई हऊ पोवई। चला बैठी। अरे यहीं से कुछ दूर चला तब बैठावत ही। यहीं जिन बैठे। हला यही बैग वाला ले। तू का करबा? तू लेहे रहा भाई, ले लेबै हम। अब पहले चला कुछ दूर पैदल आई। और ये रस्तवा खराब बाटे, गिर जाबू नहीं तो। अब चला। जात हई अम्मी, टाटा। अरे मोरे माई, हम तो सोचत रहे ना, एक खे चौरा लाद ले रहा होइत, तब बड़ी मजा आवत। हौ कि नाहीं? बिचवा में धई ले, डोलते चला जात, इतना हमन पैदल त आई गए। मजी त आवत, लेकिन कहाँ धरता? बिचवा में नाहीं लेइत, फ्रेमवा में। और हम कैसे बैठित? तू ककरे बैठ, तू ढकेल, तू पीछे पीछे, हम ऐसे बैठ जाई त हैंडल से मारी। तो एक काम करा, हमार करिए बैगिए ले ले, वही में गहना वहना अब इतना दूर के जाए, आवा चला चली। चला, बैठबू कि ना बैठबू? अब हे ले बैगवा ले ले और बैठावा, थक गई है मजे का। अब वहीं थक गई वो जब हम पूछे हैं। चली थोड़ा छिए ना, थक है। अरे बाप रे। दवाई बताओ सर। दुबराई के दवाई? चला बतावत ही हो। तोहे भूजित ना तो दुबराई जाइत रहे। हाँ, चला 4-5 दिन न देब चाय पानी, दुबराई जाबू। चली? सलिए धई दे होता। सड़िया के पल्लुआ उतार कोई धई ले तुम बैठे आराम से। चली का? चला। चला। गिराया जिन हो। हाँ, ठीक बा। No, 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 no. जब देखा तब हमके गिराए देता यार, गुस्सा ही आवता। तई मोटकी साड़े से खाए की झुठवे मोटाना है ना। तो नदी के आड़ू तोहे के करा साइकिल दस ना लियावे के, बक। दिमाग खराब करत है। का करी हम? तई खाए कितना मोटान है, लइके जब देखा तब हरदाई तू हमका गिराए देत है यार। सोचे रहे यहाँ दा इतना मेकअप वेकअप कई के निक निक साड़ी पहिन के माटी में गिराए दिए, हगम बुड़ गए। दिमाग खराब करत है। हम नाई बुड़िए। हाँ। तू ही अकेले बुड़ जाऊ। तोहरे संग ना जाब, जा। केस ना जाबू? हाँ। खाए खाती भैया कहीं ते जिन खावा करे। जाब, जाब, भूजे भी ना पैदा भैया खाली हमें। जात है हम नैहरे अपने माई बाबू के लगे रहबै। बड़ा आयन है, सोचे जाबै। नहीं, नैहरे कैसे चली जाबू? अब हम माने यही है तो लिया चलब तोहे घरे की। घामे में ही गिरा दी है, और उहे दाएं में पटके पटकत लई जात है, आगे जाए गिरौबा। गाड़ी में हमरे घाव लग गया। भले लग गए नदी गाड़ू तोहरे गाड़ी में घाव। तू ऐसे चिढ़ैबू ने मारे में एक खबा है। ला अपन बैग लग जा। हम जब देखा तब तू गिराए रहा था, अब तोहरे संगे हम जाबे न करे। नहीं आवा, चला। कैसे जाब? कमर टूट गया इतना हमार, गुस्सा आवत। कमर टूट गया? चलो तोहे दिखाई दे जौनपुर कृष्णा हार्ट केयर में। अरे वहीं डॉक्टर राविन सिंह बैठत हैं। बहुत हाँ, वो अच्छा। तो पिछली दाईं दवाई दे रहन, हमार कमर सोज हो। ऑर्थो हैं, बहुत नंबर 1 स्पेशलिस्ट हैं। तो का करी, इतना तोड़ दिए करी, हाँ मार। तोहे वहीं दिखाई देब कृष्णा हार्ट केयर में, तू ठिकाई जाबो। देखवाई लेब ना अपने भाई बाप से, तोरे संगे ना जाबई। अरे हम तू बता रहे। तोड़वाई देता। अरे माई रे। हम तोहार बता रहे, देखवाई देब। अरे दिखाई देब, हे रुका, हे, हे हम तोहे